बहुत तेज बुखार आइ गया, फोन लगाई देखी तो, फोन करी बुलाई तो कौनो को लग चले। हेलो। हाँ, हेलो। अरे बुधई। हाँ, बोला। अरे यार, तई का हमरे घरे तो। का काम है? अरे आवा तो यार, बताई तई साइकिल लेता या। हाँ। लइके आवा तो यार। ठीक है, आवत ही 10 मिनट में। लइके आवा जाई, जल्दी आवा। ठीक है, 10 मिनट में आइए। आवा तई जल्दी से आवा। हाँ, ठीक है। साइकिल लेके आवा, कौनो लिया है और का थोड़े। ठीक है। आ गए हो? आ गया? हाँ। यार, एक मिनट अभी बुलावत रहे हैं। हाँ। वो कहीं से हम ना जाओ। अरे यार। कहाँ चले गए? अब वहीं बुला पड़े, खड़ी करा साइकिल, जाऊँ बताओ। चला फिर यार, साइकिल घुमावा तो यार, हमको बैठावा ना। आओ, बैठा। चला। यार, बुला ली यार, ओकर। चला, बुला ली, रस्तों में को बुला ली। चला। बैठा। चला। देखा यार, लफाई में मत गिर जा। No, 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 देखा यार। No. अरे यार, ये कहाँ पर के लिए हाथ हो जाए? अरे, पीछे करा यार। अरे यार, लइके काम का उल्टा सीधा समझ नहीं आता। अरे यार, कंपाउंडर और कोनो देखाते नहीं ना। हाँ यार, कि बोनी सोनी हो, ये एक कटिया बैठा बा, के प्लास्टर व्लास्टर चढ़ा बा। प्लास्टर का चढ़े के? खतम है के हाथ? हाँ, सही कहा। कहाँ तोड़्या हो? अरे यार डॉक्टर साहेब, बाहरे चढ़ा रहे, बाहर खात रहे, कहाँ के ढकेल दे, मुझे नहीं पता भले नहीं ढकेल दीस तो का। लेकिन यार कंपाउंडर तो बस ले भाई, तो बस सुबह शाम खाए के हैं। ए, ए, इनका पकड़ा है, पकड़। पकड़ा, बैठाओ, बैठाओ, वाह भैया, आई गए। अरे बैठो, बैठो, लेकिन पकड़ो। करो, करो। ए, उतरो। और भैया, पैसा वैसा कब देबे? भैया, भाई, पैसा नहीं है। 10 चला, ठीक है, रुपया दे। 10 रुपया ले को बतावा। अरे, वो 9 रुपया के दवाइया आटे। अरे यार, 1 रुपया का जाए यार। अच्छा, तू सुबह शांत रहा, पहले इनका देख। और भैया, इनका का भा है? बुखार उखार है, रास्ता में गिर पड़े तो है। बुखार यह है? हाँ, चेक करा। देखी तो हो। हाँ यार, बुखार बहुत तेज है। इनका सुई लागे। लगावा, ठीक हो जाइए। कम रेडी कर देते। पहले सुइये पेल देबा, दवाई ववाई ना देबा का? दवाई ववाई ना लागे, बहुत तेज होइ गया। कितना दिन बाद आवत है दवाई करावे? अरे दवाइयो तो देबा, कोई सुइये भूल गए। दवाइया देब, लेकिन पहले इंजेक्शन लगा दी। चढ़ गए पेड़े पे, फिर का कहा थी, कौनो ढकेल देन सारे। चला ठीक है, इंजेक्शन रेडी होइ गया है, अब आवा लगाई। ये साइड आवा, चला इनका निहुरावा। कंपाउंडर, हाँ। कुर्सी हटावा। रुका, हटावा। हटा, हटा। अब एक ऐसी निहुरा। चलो, वो पकड़े क्या? निहुरा, पेलाई दीन दयाल की सुई आटा, एका मने 6 महीना याद रखा थी। अरे, देखी हिसाब से लगाया, नहीं तो हाँ, जो हिसाब है, वही हिसाब से लगाओ। अब निहुरा, निहुरा। निहुरा तो बताई। अरे, इनके चपाई चापे। चला, ठीक है भाई साहब। जा, चला। अरे, गोड़ो बटोर लो। अरे यार, एक सब बहा देता का, एक रख ले, हुका। पढ़े उढ़े एक नहीं एक एक ढक्कन। एक तीनों टाइम लेका, ठीक? ये तीन टाइम ही, दो टाइम। हाँ। चलिए डॉक्टर। सुबह शाम का। पहले दिहाड़ी दे दूंगा। अरे यार डॉक्टर, हमारे पास गोली करे नहीं है, 1 रुपया। हाथ का कराएंगे, दवाई कराया। जवान तो महीनवा बतावत रहे, 10 रुपया रखे ही दे। अरे यार, वो मम्मी रखे रही यार। काहे के मारता हो? कहा था, हमें पैसा रखे, तोरे मम्मी रखे यहाँ, जा लेके आ घरे। भाग बे, भाग, नहीं तुम्हारा जो है। भाग, अरे भाग, पकड़ ले आओ। यार, डॉक्टर साहब, बिना पैसे के दे दवाई। अरे पकड़ ओका, पकड़, पकड़। भाग गए ना। वो भाग गया, पकड़ यार, ऐसा कहा दिया यार।